मुर्गी मुर्गा रखे हैं ना, उन्हीं चक्कर में घास ना खा पावत है। जल्दी जल्दी काट लेत हई, लइ जात हई, नाहीं कुकुरा आए, लइ भाग जाए मुर्गवा। घास ना कर पाए, वरना झटिए है। गोरू रखे हैं, औ का करी, मने उबियाई जात है। रखी बाल खिया देबे। बड़ा तेज ठंडी लागत बाटे, बन्ने बन्ने मूड़ पिरात। देख त काल्हे घरे जाए के बाटे, इतना तेज मूड़ पिरात हो, अइसन लागत हो कपड़े फाट गए। बुखार आज बाटे, सर्दी धइले है। काल सरवा बजारे का गए कि हमरे सर्दी धइले है, बुखार, अंगूर उहे 1 किलो लेके चली आए, और उहे खाए ले, उहे सर्दी बुखार जक क होइ गइल। बाप रे बाप, ससिया ना ले पावत है, अइसन तबीयत खराब बाटे। हाउ हमार सखी हइन का? अच्छा देखा, ओन इतनी हरामी, इतनी घमंडी होइ गइल हइन कि हम जौनी दिन आए, हम उही दिन गए अपने सखी से मिले, लेकिन ओन अइसन मेहरारू लड़की हइन कि ओन एको दिन मिले ना आइन कि हाँ, हमार सखी काल जाए वाली हइन, तो चली आज भेंट कई आई। पता न फिन कहिया मिलिही, कहिया ना। सरवा मोबाइलियो ना बाटे, फोन नंबरवो ना बाटे कि हाँ, फोने से बातचीत होइ जाए। एतनी एन हरामीन, चली तनी आज भेंट करे आई, काल त चलिए जाबे। बन्ने बन्ने मूड़ पिरात बा, एक त पेट पिरात बाटे। आज एक त गुलाब जामुन बनाए देहे, उहे खाए लिहे, उहे सर्दी हमरे, एक त सीरम चीनी में बनाए रहे और सर्दी हमरे जाम कइली। तनी जात ही अपने सखी से मिलजुल के आई, तब जाब। काल घरे जाए के बाटे, आजे मिलजुल लेई। गजब मेहरारू बाइन, एको दिन मिले ना आइन कि हाँ जाई अपने सखी से मिले आई, हमार सखी काल अपने घरे जाए वाली बाटी। जात हई हम। देखा कैसे गबर गबर घास निहुर काटत हइन, तकतौ ना हइन कि हमार सखी आवत हइन त तनी भेंट घाट कइली। का हो सखी? का हो? अरे रानी, तुहू बड़ी आजकल ऐठोली निकली जात हो। हमही तोहसे बैठा रानी, कई दिन हम मिले आए हैं तोहरे लगे, और हम काल्हे जाए वाली होई ना, सोचू हमार सखी जात हइन अपने घरे दुआरे, चली आज भेंट घाट कई आई। इही खटत हो जैसे लागत हो तोहे ये हिस्सा लेवे के बाटे। अरे रानी, काली मिलित रहे रानी, मलहनी ना ग रहू सथवा। अरे मलहनी ग रहे, ओसे का, अब तनी हम कहे मिल डोल बोल बतियाए ले, सखी सहेली हो, जोड़ी पाड़ी खाऊ, घरे दुआरे चली जाबू, तुहू चली जाबू। काल त हम जाते ही पता न बातचीत होए पाए कि ना, एक त मोबाइल ना बाटे कि तोहसे बातचीत कभौ होई जाए। और बतावा, ठीक ठाक हऊ? तार दूल्हा फोन ओन कर रहेन? हाँ, करे रहेन, ठीके ठाक है। हाँ। हाँ। त काल जाए वाली है ना, काल गए है तोहरे साथ में त गए रहे। त कपड़ा लियाए है, माई हमार पैसा दे रही लड़कियन के, और है ये अंगूठी बनवाए है। हाँ। हमरे दूल्हा पैसा भेजे रहे, जानू? त ये 17,000 का अंगूठी बनवाए है, ये 18,000 कनवा मा के बनवाए। देखा, अच्छा हा? ठीक है। अच्छा लागत ना? हाँ। ये काने मा के पहिन ले रानी, दू तीन जनी बजरिया में देख लीन, कहाँ से बनवाऊ बहनी, कहाँ से बनवाऊ है। हम बताए है वही सेठवा के यहाँ से, हम कहे नहीं के यहाँ से बनवाए है। हाँ। हमार रात भर कान खजुआत रहा रानी। हाँ। नजिराए दीन। नजिराए दीन। आजकल जनता हो कुलिन का अखिए जर फूट जात बाटे, देखना जड़ बाटे, केहू क ओढ़ब पहिनब। औरो बन्ने खजुआत रहा, रात भर बेकल रहे, फिर राती में निकाल के धरे, सबेरे फिर पहिन लिही। हाँ। तो तोहार काहे कनवा नवा मा के कुल निकार सिकार देहे बाटू? अरे रानी, माँ नजिरा पकी जात है ने, तबे ना पहिनी था। हाँ। तो खाली घरे जात हू तबे पहिनत हू? हाँ, घरा जाई थी तो पहिनी थी। तो जात है काल घरे अपने ना। हाँ। तो आज गुलाब जामुन बनाए हैं। हाँ। गुलाब जामुन बनाए, माई हमार मंगाए रही सामान उमान, कहे बहिनी बनाए दे, इहू खाए लू, ओकरे बाद घरहू ले जाऊ, कुल खाए के पोक पाक देहू। वो एक मारी औरो बनाए ले जानू। हाँ। तो बनाए है, एक डिब्बा भरे है, लेके जाबे अपने घरे। हाँ। और सब खाए सोए से, खाए खोए तो बताऊ, चाहे तो दे देबे एक दू ठे। का कर इतना जल्दी जात हऊ रानी? रुकी रह तू, अब कुछ दिन तब जाऊ। चुप रह तू, अपने घरे दुआरे रह, का करब, इहीं जनते हऊ भौजाई एक ही बाटे, कतौ हर मुँह टेढ़ करत हो, कतौ हर मुँह टेढ़ करत हो। जानते बाऊ आजकल भौजाइन के आगे नंदिन के ठेकान लागे वाला ना बाटे। तोहरा अबे ना जानत हऊ ना, आवे दे भौजैया एक ही तो तुहू जान जाबू भौजाई क हाल का होत है। अबे कहाँ जानत हऊ, तोहरे बाइन ना भौजाई। अब बियाहवा तनी होए द भयवा के, तब तोहरे समझ में आए। बड़ी रगरी बाटे माई, जवन उहे करत हिन, करत हिन, न कभो न कहीं हाला बहिनी खाए ला, न कभो कहीं तो हमरे लड़की लड़कियन के लावा तेल बुकवा लगाए देई, नहवाए धोवाए देई, कभो ना हमरे लड़कियन के छूतिन तक ना। लड़किया तो हैं ना का लड़कियन खाल जाने, हरदम देख के जरते ही रहत हिन। हाँ। तो चलत हऊ, घास काटत हऊ, काट ल तब। हाँ, आवत है। काटत हऊ। हरदम। कि चला चली देखी मुर्गवा माना कुकुरा लग भाग मुर्गा राखे बाटू का? हाँ रानी, मुर्गा रखे, ओन्ने दौड़ाए लेत हन, देखत ना हो। कुकुर बिलार छोड़ते नहीं। तो अच्छा, हाँ। अंडा उंडा देत हिन कि ना मुर्गवन? अंडा देत हिन ओन्ने, अउ जवन हउए अंडवा वाली तो तोहरत के अंडा ना खात रहा ना? अब खाए लागे ना। सब खाए ला? हाँ। हट तू रानी। पहिले पहिले सब पुजारी रहे, अब सब अंडी अंडा, मुर्गा, मछली कुल खाए लागे। ये भैया ये खाते ना, वो मम्मी पापा ना खाते ना। अच्छा, मम्मी खाई। तहू ना खाते? नहीं, महू ना खाई। जाए दा, भले ना खातू रानी, हमहू कुछ ना खाई। हाँ। ना, हमरे घरे केहू ना खात, सब हमार बूढ़ा त शिव गुरु के भक्त हैं। और हमरे केहू ना खात, हमरे नहू ना खातेन। हाँ। खाली उहे हमरे बड़कू जनी है, उनही तनी मुर्गा मछरी खात है ना, और हमरे घरे में केहू खात उत ना है, जाने। हाँ, लड़िकवन तो हमार कहत रहन, "मम्मी खावा करी, मम्मी खावा करी।" हम कहे, "चुप रहा ना दिगाड़ू, काट नाई बगर छुबत, छुए ना देही।" हाँ। हाँ। चला सखी तब, चला तू नहीं तोर मुर्गा उर्गा खाए नहीं, तोर माई चिल्लाई है। हाँ, हम अपने घरे जानू। आवा चली। हाँ, घास वास लेके चला अब। हाँ। काल जाए के बाटे है अपने सखी से मिल भय, तनी ही घमौनी लेत हई, बुखार चढ़ा बाटे, मूड़ पिरात बाटे। सखी हमार मुर्गी मुर्गा राखे, उनका माइयो बाऊ गजब रहेन। हैं? का करबू, माई बाप जब पुजारी हैं, अब बेटवा बिटिया जब खाए लागेन, मन बढ़ेन, त का करबे करिहें। ओनहु मुर्गी मुर्गा में बेकल बाइन, हरियर पताई बेचारा दुई चार ठे ना कइ पावत बाटिन। उनकर माई बाऊ मुर्गी मुर्गा राख लेहे बाटेन, उहे रखावे के चक्कर में बेचारा। बन्ना अखिया पिरात बाटे, अखिया से पानी गिरत बाटे।